एक जगह जेवई चले गए। घर के आदमी नाहीं मानी, पठई दिहिन, कहा न जावे, न जावे, गर्मी बहुत है, लेकिन नाहीं मानी, और जेवई पठई दिहिन, वहाँ खाए लीन। 12 पूड़ी खाए होई। पूरी तो पाँचे छह ठो खाई थे, जनते हो मुँह हमार कम फूलत है। मुँह तो कम खुलता है, ये नहीं है। चार पाँच ठोरी पूरी और कटहरिया के सब्जी। पाई गयो, पोख्ता पाई गयो भाई, तू भाई पोख्ता पाई गयो। तू तो नाहीं गयो राजा? ना, हम नाहीं गए ना। हाँ। हमारा ऐसी है नहीं। अब रंगोई चल देती हूँ, या इनके भाई कह रही है, गवे नहीं किहिन। इनसे कहा चलो बढ़िया बढ़िया हुआँ। तो का रहा हुआँ, तेरही रही। तेरही कहाँ रही तेरही हुआँ? नहीं हो, बाउर पाड़े। सत्ताईसा रहा। नहीं, नहीं, कुरखू पाड़े गया रहा जी हमें। कुरखू? कुरखू गया रहा जी हमें। तो फिर जब जे खाए, तो हम कहा, मैंने खटाई राज से कहा, चलियो जी हमें। चलो प्रसादवा खाए आई चल के। अच्छा, तो वहाँ जब हम पहुँचन हुआँ, तो वहाँ देखा सब भंडार बंद रहा है भैया। भंडार बंद रहा, तो हम चुप्पे चले आए। ई तू हनुमान मंदिरिया वाला बताओ, तो भंडरवा वाला। हाँ, हाँ। ये कहूँ अलगट के बताओ। अरे, हुओं के प्रसादवा आवा रहा, हुओं के प्रसादवा हम खाएन। घर हमरे आवा रहा, हुओं के। तब का है, पेट वोट खराब होइगा? अब वो यार, कटहरवा के सब्जिया खाई लीन। कि अरे, पता नहीं कि काने अमवा काली मालदहुआ पर के दुइ ठो गिरा रहा। हाँ? वहाँ बैठा रहन, देखेन दुइ ठो भदाक दे गिरा। तो हाँ, अमवा वही दिना पांड़े बतावत रहे कि काना है, यक्कई ठोरी दुइ ठो लाग है। और गिरे लग भर भर। ई तो दुई गिरी का। तो उठाएन झट दें। तो गिर रहा मैदान, जनेउआ चढ़ाए रहन कनवा पइहाँ। तो हुआँ सायन तैसे बाउर भाई मिले। काव मिले उ रहा? तुसे कहा कि काना या पनिया होए तो लाओ, हथवा हथवा मटियाए लियो, हम तुहूँ खाए लियो। तब तू कहो कि अब जाओ भैया, जाओ, जाओ। हम भैया चले गए, पता नहीं रुसियान रुसियान रहे हुए। तो इनके तो आज दस्त आवत है, बाउर पाड़े के। सबेरवे से तिरछी टट्टी, डब्बा देखा है, सरकारी नल से डब्बा उठाई। दन दन, दन दन, दन दन, दन दन, दन दन, दन दन, कब्बो हुआँ। जौने पेड़े तेरे बैठे हैं, जाओ देख लो, जन पर से गाय बानी। हमसे तो बतावत रहे कि काने हुआँ लिपस्टिक लगाई दीन है, चोटियाई थे, पानी डारी थे दौड़ दौड़ी। और यहाँ चटिया पाड़े कह रहा। वो हगते रहे। हगते रहे, वो कहूँ चले गए रहा, अलीपुर गोकला जी हवे। हाँ, कलिहा गए रहा मोटरसाइकिल से। हाँ, तो वो संझा जूने। तो वो बतावत है कि पहाड़ापुर रुके तक कटरा रुके, तो हमका का करे खातिर कहन पेटवा बहुत झरता। हाँ। तो हम मैदान डिपे लगे। चटिया पाड़े तो ठिकाएगा भैया। ई कस के? अरे, उनके तो भैया चढ़ी बाजी। का भा? अरे, अब ना कहो। सुना है मोटर लाए। मोटर तो मोटर गवा फोटर मा। मोटर सोटर छोड़ो। अब वो एक ठो दुकान खोलवे हैं। कहत हैं अब कुछु नाहीं रखा है कौनो चीजी में यहाँ। जूता में पालिश करो। और कोई दो चार जने आई जाए तो तेके दाढ़ी बनाई दो। ये दाढ़ी बनवाई दो? हाँ, दाढ़ी बनाई है। जूता में पालिश करी है। हाँ हो। हाँ? ऐसे है? जूता में पालिश तो करबे करी है। ढाबलिया लाए, देखे ना, 1400 रुपया के उनके। ऐसे ढाबली है 1400 वाली, वो वहाँ का होई? ओमान? ऐसे है। ओमान तो 50-60 हजार रुपया के माल आई जाई। कि ना आई है? जाई, लेकिन ओमा कुल रही ना, ऐसे है। तब कहा था अंग्रेजी कि तीन बना है वो। वही कहा थे भैया, हम करबे तब करबे, चाहे बोरा बिछाए देख पे सड़के। अरे वो तो वही जूता पालिश करे, मन होए नाऊगिरी करे, जौन मन होए तौन करे, वहाँ तू तो बाझा ना भाई, वो उनका बिजनेस है, वहाँ तू ना बाझा। तो दरिया कही थे यार, उन्हीं क्या बनवाए ले हो भैया। तो जब खोलिहे तब तो बनवाए लेबे, जब खोलिहे तब तो बनवेबे करबे, मा कोनो कसर लगाई? हम तो जूता पहिरित नाई है, क्योंकि हमरे बीमार खुली नाई है। दू जूता हम धरे हैं, जौन वीआईपी वाला जौन जूतवा ना आवत है बजरिया में। तो का तोरो गोड़वा फाटत है? गोड़वा देखो फाट है, गोड़वा फाट है, वीआईपी वाला है। पुरखू तो कहत रहे कि काने। अरे जौन ब्लेजर के ऊपर पहना जाता है पुरखू। अब भाई पुरखू तो यही मेरे के गाना गावत रहे कि अरे कुछ का कहत रहे भैया पुरखू, बताओ। मुर्गू हमार सुनो। हाँ। जौन ब्लेजरवा नाहीं पहिना जात है, वहाँ पर के जौन वैसे जुतवा रहत है। तो ब्लेजर उलेजर हम नाहीं पहिरित है। हम तो पहिनित है, लेकिन तो वही ब्लेजरवा पर के जूता तीन ठो रखे हैं। वह दे दे, पालिश करी है, उनका जान लो दुकान खुली गए। अब सुनो, उनसे अब बछावन के उनके आगे ना चली पाई। नहीं, नहीं, बछावन के चली। बनावत है, और का करते हैं? तो बछावन के चली, जानत नहीं हो। ये दुई काम तो अनुआ से रही हैं। ये भाई जूता पालिश करी हैं, प्लस मा उनके दुकान, तो भाई जूता वाले हैं तो गुटखा लेहैं जरूर, आस्की खइहैं जरूर, तो उनके काम आगे बढ़ी जरूर भाई। अब बछऊ भाई एक काम करिहैं तो चली ना पाई। मुर्गू, तू कुछ ना जानत हो, बाउर भाई से पूछ लियो। बछऊ के हम बताई थे तू का, बछऊ अपने आप का बहुत बड़ा बछऊ है। ठीक है? वह एक काम नवा शुरू किहिन ही। कवन? घर घर सर्विस। ई कौन सर्विस? Road road service. ई का? घर मा तो सर्विस सभे देते हैं। Online delivery? Online delivery. ई करी है? नंबर लिखाए दे हैं। हाँ। मैंगो का पेड़ लगा हुआ है वहाँ पे। तो जूस बनाई बेच? नहीं यार। हाँ। वो पहाड़ी एक बोर्ड, ब्लैक बोर्ड टंगी है। पुतान। रस्ते का माल सस्ते में। पुतान एंड पंचर, मोटरसाइकिल पंचर बनी। भाई, पंचर वाला काम करबे हैं। डलफऊ के बनी, लड़ियऊ के बनी, बैलगाड़ियों के बनी। लड़िया तो वैसे ही चलता है ज्यादा। अरे यार, ठेलिया या। अच्छा, ठेलिया, हम जानी तू लड़िया। बछाऊ लाल का का है, जो यह दारू पी ले है, वही दिन का उठे टुन्न हो गई है। ना, ना। ना, दारू नहीं पिया था। काल भंडारा में गए हुए, काल वे भंडारा में बालाजी के भंडारा में शपथ ग्रहण किहिन ना होए। काल वही दुकान खोली है, वही साइकिल के दुकान खोली है। मुर्गू से काल सल्लाह होत रहा, मुर्गू से हम पूछा तो मुर्गू जल्दी जल्दी में रहे, बताई नहीं, बछऊ के साथ किया रहे। तो भाई बछऊ के साथ, विरोधी के साथ जो हमारे किहा रही हो, तब तो गड़बड़ा जाबे करी। सुन ले मुर्गू, तू कुछ ना जानत हो, हम उनके बछऊ के बात पूरा जानित है, चकिया पाड़े के हाल पूरा जानी भाई। ये का जाने मुर्गू, मुर्गुए रही हैं। वह पूरा वह हम पे दुई प्लान इनसे बताई। कुछ नहीं जानत हो उनके बारे में, जितना हम उनके बारे में जानित है, क्योंकि हमार उनके रोज के आना जाना रहत है। अच्छा, और हमरो वही ठिन मैंगो बगीचा है। हाँ। और उन्हों एक मैंगो फार्म खोली नहीं। तो फिर वो है उनके बगल में। तो मने वो क्या कहे हुए? इन्हें तू तो हार हुए। ये मुर्गू बहुत हड़प्पा था भैया। हार हुए। मुर्गू बहुत 420 आदमी है, ये कहता जैसे सोचत है कि हमरे कितना कोई चालाक है नहीं। नहीं, नहीं, जोन सरकारी नला के बगलिया, जोन दुई पेड़वा मवा ऐसे ऐसे लाग है, दुई लाग है, वो दुई लाग है। बोलते हैं, दुई उनके। और जोन इतना बड़ा एक छोटकना जामा है, ओकरे नीचे तो नहीं देखे तू। वो तो पटरिये वो तो बहुत फरा है। वो तो पटरिये पाएगा है। अत्ता बड़ा लाग है, वो तो वहाँ चला गा रोडिया में। रोडिया में। कौने रोडिया? विधायक जी के रोडिया में चला। रोडिया पर गवा तो उनके गवा। क्या कहेगा? उन्हीं के। क्या कहे? जगह हमारे सामनवा लाग है। तोरे सामनवा लाग है? हाँ। तोरे सामनवा तो उन्हीं के लाग है, बछऊ के। ओहो, रामगढ़वाले के नहीं लाग है सामनवा यार, मालदह हुआ। रामगढ़वाले की एक हुआ है नहीं है, रामगढ़वाले के लाग। उ राम क्या कहे हो? वो उनके हुए, कुरखू महाराज के हुए। अच्छा, कुरखू के हुए? हाँ, उनसे पूछो तू। अरे यार, यही तो कही थे कि यार, हम कबो कबो लुधियाना चले जाई थे, तो ये बतिया की जात है कबो। सनकी बनई है भाई। ये दूसरे का आपन बतावे लागत। हाँ। ये बछऊ के, ये बछऊ चलाता हूँ, ठीक है, मुर्गू तो और संतरक पेड़वा कहो हमार हुए, उ संतरक पेड़वा जौन है उ तू ले लियो, संतरक पेड़वा तू, संतरक पेड़वा लाग है, उ अनरवा लाग है, उ अम्बरवा लाग है, उ तोहार हुए, इनके हुए। बाउर के हुए। अरे पगलाओ ना। बाउर के हुए, ओकर देख परी तू का। लेखपाल ले आयो ना होई तो। यही के पाए हुआ, वही ठिन जुड़ते हैं डॉक्टर साहब के क्लिनिक खुलवाए दीन है। कवन क्लिनिक? अरे, ई नाई जान पायो भाई तू। ई फिर से बताओ, कौन क्लिनिक खोलाए दीन? क्लिनिक, क्लिनिक का होय? Clinic, clinic, clinic. तो क्लिनिक का होत है? सुई दवाई जहाँ पे यहाँ। सुई दवाई। तो ई तू ई शुरू किया हुआ है? हम नाई शुरू कीन है। एक जने दबंग है, दबंग, दबंग। हाँ, हाँ, दबंग 2। दबंग 2। जो फिल्मिया उल्मिया। ऊ फिल्मिया वाले ना हुए यार। अच्छा, एक दबंग और है? एक दबंग और है। अच्छा, एक दबंग गुटका आवत रहा, तो पहले काम मिलाए मिलाए खावा जात रहा। हाँ। ना वही दबंग हुए और ना वही गुटका वाले दबंग हुए। वही हिया वाले दबंग हुए यार, हिया वाले। अच्छा, अच्छा। समझत काहे नहीं हो? बिछूड़ी वाले, बिछूड़ी वाले, वो डॉक्टर रहा। अरे, मने डिग्रिया ना हासिल की नहीं। तो क्लिनिक खोल दी। MB 2। MB 2। Double MB। कि MB 2? वो यार कुछ ऐसे बतावत रहा यार, पढ़े लिखे के समय रहा तब हम हुआ। तो इनके ले जाओ। तब अड़हरी मैया, अड़हरी मैया का ना वो चांदनी के डब्बा मैया, भैया वे सुकुल्ले, लालू, तो कहाँ चांदी के ऊ तामे के ऊ लाओ, पैसा एमहन डारो, अरे महन थोड़े के बारो, और अहरी के मोट मोट पेड़ लाग रहे पहिलवा, और बैठाए, और कूला खोद दें, और वही में यहाँ बढ़िया चुरवें, और भांग बढ़िया तैयार करें देसी। के? बोर्राग। के? ललऊ, ऊ लालू काका और सुकुल्ले। अब दोनों जने भैया बारें और काने ऐसे ऐसे फूकें। अब हम दौड़ दौड़ करके झाँकी, कहूँ अस ना होए बप्पा आई जाए, और हम तो पढ़ाई गिर ना। तू पियत रहे? पियत नाहीं रहे, लेकिन मेरी व्यवहारी हुए तब हम ये भंगिया पियत पियत इनके दिमकवा ऐंठि गा। ये भंगिया पियत है, दरुइया पियत है, इनके नशा बहुत है। ये ऐंठि गए। ये मुर्गू के बहुत नशा, इनका मुर्गू है ना समझो। तो कुकरा हमका काटिस रहा, उ मरिगा तो लागत है कि हमरे ज्यादा नशा है। कौन कुकरा मरिगा? अरे वाह यार, हुआँ सरदरवा वाला, सरदरवा वाला हमें काट लीस। हाँ, हियाँ काट लिस रहा गउँवा पर। गउँवा पर काटिस तौन तो उछिंद होइगा पहिले। वो तो डॉक्टर के कनवा कुकरा काटिस है इनका। हाँ। जौने कखिया नाहीं रही। हियाँ कखिया नाहीं रहा, हाँ, वो काटिस है। उ इन्हिन का चिन्हतौ रहा ज्यादा, इनके उनके वो तो अमली रहा यार, वो तो अमली रहा, वो तो काने आवाज उठेन। अवे, काना होए बढ़ई के? पृथ्वीराज। ओहो। दीर्घराज। दीर्घराज। उनका तो जो है चौकिया के ऊपरा बैठा रहे तो गवा चुप नहीं से काट ले। दीर्घराज के। तो वह के बतकही न करो। वो देखत नहीं रहा, सूंघत रहा। अब मेन पॉइंट पर आओ, तू से बहुत बड़े ऊ हो। कहत रहे वैसे कि बछऊ आवत है, तू का बलाइन न है। बछऊ आए रहा, वो उनके उद्घाटन है। बछऊ के? बछऊ के। तो उद्घाटन तो उद्घाटन भैया हमहू न जाए पेबे। उद्घाटन में पहले चला जी चकिया पांड़े के उद्घाटन में, काल उनके उद्घाटन है। चकिया पांड़े का हम ले चलबे जूता, जूता लेके पहुँचब, उनका देबे, वे पालिश करें। और उनके गुटखा भाई लेबे। तू का खइहो? हम का खाबे यार, हमारे तो हुआँ काल्हिन से तिन काने जे कान है लेटरिन के ऊपर दस्त। पूछी थे।